बस, अब अच्छे से तैयार होई के बैठी हई, आई जाए चिंकी के बप्पा, जाई अपने भैया के रक्षाबंधन बांधी आई। भैया मेरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को ना भुलाना। का करी बहिनी, इतना तो हमरे पास रुपया पैसा है नहीं कि इतना महंग महंग बढ़िया बढ़िया मिठाई बहिरे से खरीदी पाइब। यही मारा अपने भैंसिया के दूधे के खोवा चलाए लिहन है, वही का बढ़िया शुद्ध पेड़ा बनाए लिहन है। अब उहे बहिनी खवाई के अपने भैया के हम रक्षाबंधन बांधब। तैयार होइ गए भौजी रक्षाबंधन बांधे जाए खरती? हाँ बहिनी, तैयार होइ गए रक्षाबंधन बांधे जाए खरती। हमरे बहिनी वहिनी आए बाटी बम्बई से, सुबेरवे आई गई और हमहीं पिछरी बाटेन। तो जाई रक्षाबंधनवा बांधी आई, अब हमरो नंदी लोग अइहैं रक्षाबंधन बांधे, तो सझवा भरा महिया लौट के आवे के है। का करी बच्ची, तोरे भैया कहिया अगोरी थे, तोहर भैया अबहीं तक अइबे न किहे खेतवे से। देखा भौजी, आई गए भैया, अब चली जा साथे बांधी आओ रक्षाबंधन। का भे चिंकी के बप्पा? का कही मोटका, भुलान बाबा किहाँ 500 रुपया उधार लेहे रहे, तो कहन लाओ जाई मांग लाई, मिठाई सिठाई खरीद लीन जाए रहिया महिया, तो ऐन मौका पहियर वहू धोखा दे दीन, तो अब का करा जाए बताओ ई मोटका? ओकर काहे तू टेंशन लियत हो मिठाई सिठाई कहिए? हम कहन इतना महंग मर मिठाई बाय, पैसा कौड़ी के दिक्कत बाय, कहाँ से मर मिठाई खरीदा जाए? यही नाता घरा दूध रहा, वही दूधवा के खोवा चलाए लिहन है, सही गरे पेड़ा बनाए लिहे हन। चलो बान्हि आवा जाए रक्षाबंधन अब। जा भौजी, तोरे सब बान्हि आओ और हम घरे रहब, दुआरा मुहारा देखब। ठीक है बच्ची, फिर। चली साइकिलिया महिया हम ग्रीस उरीस लगाए लेई, तब तक तू बहरवा चलो। का जनी कहाँ रह गए हमार छोटकी बहिनिया, आई जा दोनों जनी सथवे भैया के बांध देते रखौनिया। बच्ची हो, तू फोर व्हीलर से आई है, उ साइकिल से आई तो ओकर टेम तो लगबे करे। हेलो दीदी जीजा, तोरे सब पानी धानी पियो और रक्षाबंधन बांधो। वह सब साइकिल से आई है तो उन्हें टाइम तो लगबे करे, और तोरे सब पानी वानी पी के बांधो राखी, अब उन्हें ना अगोरो। अरे नाही भौजी, आए जाए दो हमरे छोटकी बहिनिया कहिया। हमार छोटकी बहिनिया आए जाए तब्बे हम पानी धानी पियब, तब्बे हम रखौनी बांधब। 3-4 दिन से फोने फोन, फोने फोन करत है, दीदी कब अइबू, दीदी कब अइबू सूरत से। अब आई गएन हम, जब हमार बहिन आए तब्बे हम पानी पियब और तब्बे हम रक्षाबंधन बांधब। वन्हे सबका कब तक अगोरबू? गाँव गढ़ी के खेती पाती वाला मनई हुए, का पता संझा तक आवे। आए जाए दो हमरे सढ़ुआइन कहिया, कहिया ना ऐसे अगोरत ही हमरे दीदी जीजा अइहैं, दीदी जीजा अइहैं। अम्मा, हे अम्मा, हमरे सूरत वाली दीदी आई ही, वही महिया सब बाझी होइहैं बतुआए उतुआए महिया, यही मारा केउ जनी नाई सुनत ही। हाँ, हमहू भाई इतना दिन बाद ही अपने सढ़ुआइन से मिलबे। साइकिल यहीं खड़ियाए दे दुआरे और चला जा घर मा अब। बेगवा तो ले ले मटकी। अरे हमार जीजा तो बहरवा आइगे। नमस्ते दीदी, नमस्ते जीजा। अरे नमस्ते, नमस्ते साली साहिबा, नमस्ते साढ़ू भाई, बस तोहरे दोनों जने का इंतजार करत रहन। और बताओ हमार छोट बहिन, बढ़िया से रह्यो अपने घरे? दीदी हो, हमरे सब जनी बचपना महिया एक्कै मेर रहेन, अब सूरत महिया रहे लाग्यो दीदी, तो तू बहुत दुबराई गयू भाई, दुबराई गयू, तू योगा योगा करत रहू यही नाता से, और हमहू योगा योगा किहन, लेकिन हम नाई दुबरानेन, गाँव गढ़ी के मनई रहेन, आरा घासा खाएन, हमार देहिया वैसे के वैसे फूली रहि गे दीदी। साली साहिबा, सब अपनी दीदिन से बतुआई लेबू कि कुछ अपने जीजा से बतुआबू? काहे ना बतुआब जीजा आपसे, चलो घरा महिया बैठा जाए त बतुआब, भौजू से घरा महिया मिली और बतुआई चतुआई। चलो बच्ची, घरा महिया बान्हा जाए राखी वाखी, नाई महूरत अरहुरत निकल जाए। सुबेरे से आए हैं, तुही कहिया अगोरी थे कि हमार बच्ची आवे त राखी बान्हा जाए। चल बच्ची, आवे में बड़ा देर लगाए देहे तैं। का करी दीदी, तोहरे पास फोर व्हीलर है चार चक्का के, बैठू भुर्र दे आई के 2 मिनट महिया पहुँच गयू। और हम गरीब आदमी हन, हमरे पास साइकिल है, साइकिल पहिया रेंगत रेंगत आवत आवत एतरा जूनी होई गे दीदी। तो का भे साली साहिबा, अब की हमार चार चक्का लेके जायू, अब की हम चार चक्का पर बैठाई के तुहें घुमावे लेके चलब। पुलिस वाले जीजा, हम आपका बहुत डेराइत है। हाँ, कहूँ कौनो गलती होइ जाए, बस उठाए के हमें थाने में बंद कर दियो। हाँ, चलो बच्ची, जल्दी से बान्हा जाए भैया के राखी। भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहन को ना भुलाना, भैया मेरे, भैया मेरे रक्षा के बंधन को ना भुलाना, भैया मेरे प्यारी बहन को ना भुलाना, भैया मेरे। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। लिया भैया, हम बांध दिहन तोरे रक्षाबंधन। अपने घर से शुद्ध भैंसी के दूधी के खोआ के मिठाई बनाएन है हम, अपने भैया का खवैबे हम अपने हाथे से। हाँ, उ तो हर सलिए जब दीदी रक्षाबंधन बान्हे आवत ही, त कहूँ कभो बतासा ले अइहैं, कभो भेली ले अइहैं, कभो दूधे के खोवा चलाई के ले आवत ही। गरीब आदमी है, पैसा कौड़ी तो इनके हइये नाहीं है कि बढ़िया बढ़िया मिठाई खरीद के लइके आवें, तो घर ही के सामान लइबे करिहैं। ई कौन मेर बोलत ही भौजी? ई मेर तोहे बोली टिबोली बोले के चाही? अरे हमार बहिन तो बढ़िया मिठाई लइबे किहिस, शुद्ध घर के दूधे के बढ़िया प्योर खोवा चलाई के मिठाई लाए बनाई के। और हमरे पास तो मजबूरी रहत है, देश परदेश रहित है, कौन हम भैंस गोरू राखे रहित है, तो ऐदा मैदा के लौट मिलौट मिठाई मजबूरी से हमें खरीद के लावे के पड़ा। और तू ई मेर बोलत हू, एतना बिख बोलत हू भौजी। अरे दीदी, तू तो चिढ़ गयू, एमा चिढ़े वाली कौन बात है? गरीब गुरबा आदमी है, इनके मिठाई उठाई खरीदे के नाई रहत, यही मारे घर ही से बनाई लाई। ई तो हम वैसे कह दिहन है। चलो ठीक है, जब तोरे से राखी वाखी बांध भे हुआ, तो चलो खाना पानी निकाल दे, तोरे सब जनी खाए पी लो, हमहू जाई अपने नैहरे, अपने भैया के रक्षाबंधन बांधे। चलो ठीक है पतोहिया, जाओ तोरे सब जनी खाना निकाल दियो। और जौन सूरत वाले हमार बिटिया दमाद है, उनके सबका तनका ज्यादा ध्यान दियो। वह सब शहर कहर का हुआ, बढ़िया से कुर्सी मेज पे बैठ के खात है, टेबल पे है, अच्छे से कटोरी सटोरी बढ़िया बढ़िया आइटम कुल निकाल के खवाए दियो। इनके सबका तनका ज्यादा ध्यान दियो दुलहिन। चलो हमार दीदी, खाना परस देई, खाए लियो। तो हाँ, चलो परसो भौजी, हमरे बहिनी के परसो, हमरे बहनोई कहिया परसो, हमरे इन्हें परसो, हमें परसो, सब जने का परसो, चलो खाई। अरे चलती हूँ दीदी, पहले तुहें परस देई तो जीजा कहिया बढ़िया से खाए पी लेतू, इन्हें सबका बाद में हियाँ परसब, इनके सब जनी खावे पियब करिहैं। इनके सबके कौन सुबेरे खाए पिए के आदत है, 12-2 बजे, 3 बजे सब खाना पीना खात हैं। और तोहरे सब जने हो सुबेरे चाय नाश्ता करो, खाना पीना खाओ तो अच्छे से चलो, तोहरे सबका बैठाए के खवाए देई, इनके सब आपन खावे पियब करिहैं। तो मने ये सब देर के भले खात है खनवा, इतना दिन बाद हमरे सब बहिन बहिन मिलन है, तो मने सथवा बैठ के ना खाई खनवा। बच्ची पहले चलो तू और दामाद दोनों जने बैठ के बढ़िया से खाना पीना खाए लियो। तोहरे दू जने खातिर अलग व्यवस्था भय बा, बढ़िया बढ़िया खाना पीना बना बा, कुर्सी टेबल मेज लाग बाटे। इनके सब गाँव घर के आदमी हुए, इन्हें सबका अलग बाद में हियाँ खवाए दियो, सादा बोदा बना बा। आई जाओ दीदी, जल्दी से निकाल देई खनवा। चल, चल हमार छोटकी बहिन, देखित है इनके सब जनी कैसे भेदभाव करत हिन, कैसे तुहें दियत है अलग खाना, कैसे हमें अलग खाना दियत है। मने देखो ले हाल बहिनी लोग, इनके सब जनी कैसे गरीब अमीर के भेदभाव किहे बाटिन। और हमार महतरिया देखो, हमार महतरियो वही मेर करत है, जैसे भौजैया करत है वैसे महतरियो करत है। और का रे भैया, तुहें नाई देखात? अब हमें का पता दीदी कि काव इनके सब जनी कहे ही, काव नाई कहे ही। यह इनके सब जनी कहत रही, सूरत वाली दीदी खरती बरिया बनाई ली, फुलौरी बनाई ली, गोझिया बनाई ली, गुलगुला बनाई ली, छेना, रसगुल्ला, बढ़िया बढ़िया आइटम बनाई ली। अब हमें का पता काव कहे ही, काव नाई कहे ही। हमरे लिए तो दोनों बहिन एक के जैसे ही। चल, चल हमार छोट बहिनिया, चल हमरे साथे बैठ के खाओ। देखित है कि सब गरीब अमीर के भेदभाव करत हिनी, तब इन्हें सबका आज हम अच्छे से बताइत है। नाही दीदी, जाओ तू बैठ के खाए लियो और बाद में हम बैठ के खाए लियो। तोरे सब शहर कहर का आदमी हो, बड़ा आदमी हो दीदी, तोरे सबका खरती बढ़िया बढ़िया खाना बना बा, कुर्सी मेज लाग बाटे, तो जाओ तू जीजा बैठ के खाए लियो, हम बाद में हियाँ जौन हमें खरती बना हुए हम जमीन में बैठ के खाए लियो दीदी, जाओ खाए लियो दीदी। आओ, आओ साढ़ू भाई, आओ बैठो कुर्सिया पे, काहे वही खड़ा हो, आओ बैठो, आवत है खाना खावा जाए सब साथे। हियाँ बैठा हो जीजा, लियो खनवा खाओ अब। आओ, आओ साढ़ू भाई, बैठो कुर्सिया पे, खावा जाए बैठ के खाना। साढ़ू भाई, कुर्सिया सढ़ुआइन खरती धरा बा, ऊपर बैठ के खाए खरती। हम्मे खरती नाई धरा बा। हम्मे एक्को दाई कुर्सी बैठाए के ससुरारी महिया नाई खाना खवावा गए बाटे। हम्मे जमीनिये पर खवाई जात है, तो हम जमीनिये पर बैठ के खा लियो साढ़ू भाई। तू और सढ़ुआइन खाओ बाहर बैठ के। अच्छा, तब जीजा कहते हैं कुर्सिया बैठे कहिया, तो कुर्सिया पहियर बैठ के खाए लियो खनवा। तोहरे खरती यहाँ दे अलग ले आए है थरिया मा। लियो खाई लियो जाओ तोहरे सब खनवा, तब कम परे तो बतायो। और सूरत वाले जीजा, आप खाओ खनवा, घर में बाय पूड़ी और पनीर का सब्जी पुलाव, ठंडाए जाए तो अच्छे नहीं लागे। और वन्हे जीजा खरती पालक के दाल और चावल और सब्जी भुजिया बनाए लाए हैं, वह आपन खाएं। ई कवन मेर घर होए कि दूनो दमाद महिया दुई मेर भेदभाव होत है? एक दमाद कहिया पनीर के सब्जी पुलाव और पूड़ी दई गए है, एक दमाद कहिया दाल भात भुजिया दई गए है। यहो मेर कहूँ दई जात है? जीजा हो, जेस जे पैसा वाला होए, तेस तेकर इज्जत मान सम्मान होए। जे धनी होए, तेकर ज्यादा इज्जत मान सम्मान होए। जे गरीब गुरबा आदमी रहे, तेकर दूसर मेर इज्जत मान सम्मान होए। तो आप धनी हो, तो तहार दूसर मेर इज्जत मान सम्मान किहन। वह गरीब है, तो उनके गरीब के मेर इज्जत मान सम्मान किहन। लई जा सरहदा अपन खाना, हमें तोहर खाना पीना नाई खाए के। हमरे बगल हमार साढ़ू सुख रुख खाए और चली हम बढ़िया खाना खाई। हमार तोहर बोलिए सुन के पेट भर गए। लई जा अपन खाना, हमें नाई जरूरत है। रिसुआई दिहो हमरे सूरत वाले जीजा का। अब यमहा हमार कौन गलती है सरहज, कि हमें तो जौन दिए तू हरदइये खाई लेइत है। जब हरदइये तुहैं जौन सुख रुख दीत है, तू खाई लियत हो, तो कौन जरूरी रहा तुहैं हमरे नंदी के कुर्सिया बैठ के खाए का हमरे जीजा के बगलिया? ले लेहे होते थरियावा, चला गए होते कहूँ कोने तरे बैठ के खाए लेहे होते हो। आ जनते चला गए होते तो का करे हमार सूरत वाले जीजा रिसियाते? ई कुल तोहरन वजह से तो भय है। जबरदस्ती तो हम कुर्सिया बैठन नाई है खाए खती। तोरे सामने तो हमें कुर्सिया बैठाइन है जबरदस्ती, तो उनके सामने मिनहा कहे होतिउ, तो उनके सामने तोहरे बोली नाई निकरा। अब वो चला गए तो हमरे ऊपर पूरा गुस्सा निकारत हिउ। जब तोहरे इतना लाज शरम लागत है, तहार जीजा रिसियाई गए, तो का करे ई मेर भेदभाव तू करत हिउ?